लुकाई के सामान चोर के लेके भाग जाओ। अरे चोरी करे बहुत मुश्किल बात है, चोरी करके दिखाओ भाई बहुत बड़ा बात है कि चोरियो करे तो जान ना पाए। यह चोरी डकैती तू सीखबे करबो और तू कुछ सीखबो ना कि नहीं कुछ सीखो। अरे बड़की अम्मा, दुइये चीज में तो करियर है, या तो बाबा बन जाओ या तो गुंडा बन जाओ। अब गुंडा बने में कौन करियर है? अरे बड़की अम्मा, बहुत देर तो गुंडा ये शुरू करे हैं अपन करियर और विधायक बन गया है। और बड़की मम्मी, बाबा लोग के तो जानते हैं कि बड़े बड़े विधायक लोग आज बाबा लोग के गोड़ छुअत हैं। नहीं, नहीं, अब तो बाबे होइ जा। नहीं ना बड़की अम्मा, अब हम बाबे बन जाब। गोहरा गोहरा कंडा तू लगाए छी, कै रुपया पावे छी? हम एक कंडा में 50,000 कम से कम कमाबे एक कंडा में। अरे, एक कंडा में तो कैसे 50,000 कमाई लेबे? अरे बड़की अम्मा, एक कंडा के राखी बनाई के बजुआ में बिजन के खाई लिया, अब केहू के माथे पे लगाई दिया तो कम से कम 100, 50, 20, 10 जरूर दिया था। कलुआ तो करे यह बकतही आवत है, पढ़े लिखे के एक अक्षर नहीं आवत, खाली तोसे ये बकतही लई लो और कुछ नहीं आवत है तोरे। अच्छा बड़की अम्मा, तब तू ही बताओ, पढ़ लिख के का होई? हो लियो, कहूँ बड़ा साहब होइ जाबो। बड़े साहब बन जाओ तो ओकरे बाद का होई बड़की अम्मा? आराम से जिंदगी कटी, आराम से रहो। तो बड़की अम्मा हो, अभी तो आराम से रही, तो हमन पढ़े लिखे कौन जरूरत है, इतना मेहनत करे कौन जरूरत है? अच्छा भाग यहाँ से, भाग, भाग। तू करे अकेले में कुछ बैठे के नाई है, बस तोका फालतू बात आवत है। भाग, भाग, भाग यहाँ से, भाग हमरे नजर के सामने, भागते यहाँ से। अच्छा हम भाग जाबे, हमें 10 रुपया पहले दे दो, हम जाबे आज मार खाबे। यही के नाते हमें तुमसे कही था कि पढ़ लिख लिया, वो तो 10 रुपया केहू से मांगबो तो नाई। देखे यार बड़की अम्मा, बड़े बड़े साहब लोग मांगत हैं मेज के नीचे से रुपया। अच्छा 10 रुपया ले ले, ले भाग यहाँ से, भाग, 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 तोसे केहू बात में तो जीती नहीं पाई, भाग, बात के बतंगड़ तोरे आवत है, भाग यहाँ से, ले 10 रुपया, भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग, 10 रुपया लिए, आ देखाई न पड़े हमरे नजर के सामने से, भाग नहीं मारब, फूट जाई माथ तोहार। बड़की अम्मा हो, अगर हम भाग जाब, देखाई भाई नहीं पड़ब, तो बड़के पप्पा के हाल खबर के तू से बताई कि बड़के पप्पा का करत है, कहाँ है, कहाँ जात है। हाँ रे कलुआ, हाँ रे बेटा, सही कहे हम, लेकिन तुका भाग जाए कहा कहे तो भाग जाओ, बरत काहे के तबाओ। लेकिन एक बात है कल्लू। का बड़की अम्मा, कौन बात है? 100 ठग मरा होइहैं तब जाए कोई लगे एक ठो कल्लू पैदा भय होइहैं। You are right question. Mummy, 100 नहीं, 1000 कल्लू मरा होइहैं तो एक कल्लू हम जाए कहूँ पैदा भय हैं। अरे बड़की जिज्जी। हाँ ललका बहिनी। हाँ, अरे मोर मैया जिज्जी, अभी तू नहीं गई? अरे उनके धनवा बैठावे, 1 घंटा लेट होई गए, हमरे नंद लोग आई गए तो हम लेट होई गए, नहीं जा पाए। आ तू नहीं गई, अभी उनके धनवा बैठावे रही था। हो ले दादा, हम तो भुलइये गए हैं। अच्छा, हाँ, चली, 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 नहीं तो कहिए कि अपने दीदी नहीं बुलावे ले ना, हमारे दाई दोपहरिया आवत ही नहीं। गुठला बहिनी, कहिया अपने घर से आयु भला तू? ये दखिनहा काकी, हम ही पंचमिया मारे रहन, कह रहे हैं हमार भैया हमें आने। चलो, बहुत बढ़िया किहो बहिनी, कम से कम चली आवत तो धान हुआ अपने दादा माई बैठवाई दी थू। हाँ, पुरबहा काकी का करी, अम्मा अकेले परेशान रहत ही न, तो सोचन हमहू दू चार टोहड़ हाड़ कइ लिए कुछ। अरे हे भाई हे, यहाँ से बगलिया, बगलिया, तोहरे सब नहीं तो अब कनई परी तोहरे सबके ऊपर। जो आज हमरे ऊपर कनई परा ना सुखिया, तो तुहे ही कनई ऊ मेर रगड़ब, ऊ मेर रगड़ब कि तू ही याद रखबो, जान जाए। वाह दखिनहा वाह, चली आई लेकिन एक्को टोक बलाई नाई हमन के। हाय मोरे मैया, जाओ हमारे जीजी, अभी नहीं आए हैं, देखो लेगू नहीं तैयार भा है। यहाँ मैं अब पुरबहा गुठला बहिनी बतुआवा जात है कब से, जब से आवा गा है तब से। काकी और कहो हाल चाल, कैसन है तोहर तबियत पानी, और काका का हाल चाल ओल है? ये गुठला बहिनी सब ठीक है ठाक है, अपने हाल चाल बताओ, अपने दुल्हा का हाल चाल बताओ, अपने बूढ़ा उढ़ा का हाल चाल बताओ, का हाल चाल है हम पचन के? सब ठीक है बड़की काकी। अरे ललका काकी भुलाए गई, नाई पहचानत हियो? अरे नाही गुठला बहिन, नाही भुलाए काहे जाब, अपने दुल्हा काहे नहीं लाई कि चली पंचमी ले चली घुमाए उमाए गई। का करी ललका काकी, बप्पा गए रहे, सबके कहे रहे, तो कहेन कि जाओ तू पंचमिया तू है हम आइब। हाँ, वही पंचमी एक दिन आवे, 8 बजे रात के। अरे, ई दमाद हुए कि चीन्हा चोर हुए? चीन्हा चोर ऐसे मुँह लुकवा के चला जात है, फिर नहीं एक रात के आवत है, फिर एक भाग जात है। अरे काकी, का करी, बहुत कोशिश करी थे रुके के, लेकिन नाय रुकते हुए। अरे हे भाई, हे पंचायत ना करत जाओ, जाओ, हऊ खेतवा होई गया, जाओ, बैठावत जाओ सब जने, जाओ, जाओ, तो देखो, हम यही लेउआ करी था, जाओ। अरे बड़की जिज्जी, कुछ गईबी भी कैसे सोने सराय पूरा खेतवा बैठा ढरबू। ललका दखिनहा, कुछ कढ़ाओ गावा जाए, पुरबहा तुहू कढ़ाओ गावा जाए। रिमझिम।